अरे मोरी माई रे, ई जोन्हरिया के चोराए लइ गए? अरे चोराइस तो चोराइस, जोन्हरिया के पेड़वा उखाड़ के बहाई दिए बा। अरे ओकर सत्यानाश होइ जाए, ओकरे देही में कीड़ी पड़े। पता नहीं कौन भतार काटी आके हमार जोन्हरिया चोराए लइ गए। चार दिन के लिए अपने नैहरवा का चली गए कि गउँवा कुल चोटनी आके हमार जोन्हरिया चोराए लइ गइन। हमहू केहू खेते में से कुछ चोरावे जाइत है, जौन कुलिन चोटनी आके ताक तुक देख के हमरे खेतवा में से जोन्हरी ओन्हरी कुल चोराए लइ जाथिन। जौन भतार काटी हमार जोन्हरी चोराए के लइ गवा, अरे भतार काटो, हजम नाय कर पैबू, सीधे तोहरे बवासीरे पकड़ी। हमरे घर के मनइवे नाय ठीक है, खाली खाए खाए खटिया पसरा रहिए। ई नाय बनते तनी जाई एक दाई खेतवा झाँक के चला आई, जौन करी हमही करी। चार दिन के लिए तनी नैहरवा का चली गए, ई के खेतवा में झकहू ना आइन। ये देख ले, खेतवा जैसे कुल उजार नाइन। का कुल जिम्मेदरिया हमरही बा, और केहू के नाय बा? जोन्हरिया होई त हम अकेलवे खाइब, और केहू नाय खात जइहें? खाए के नाई सब केहू मुँह बाए खड़ा रहिहें, और देखभाल करे के लिए सब पीछे हट जइहें। जौन करी कुल हमही करी। बताओ, देख के हमार दिमाग खराब होइ गए। जौने के मारे खेते में अपने लड़कन के ना आवे देत, काहे कि अब्बे लड़के अइहें, खेल कूद में कुल नोच घसोट लेइहें, तो हमार तो कुल मेहनत बेकार चला जाई ना। लड़कन के तो ना आवे दिए, लेकिन गउँवा के चोट्टिनिये आए के जरूर नोच घसोट नाइन। रुको, घरे चलत हई, तब वही लागे सबके बतावत हई, सबके मोटाई चढ़ावे ना। घर के मनइवे हमरे नालायक हइन, तो का कह सकित है? चलत हई, अब्बे बढ़िया से बताइत है ना। जानत हउ बहिनी, हमरे घर में दुइ ठू जौन पतोह आहेन, 36 के 36 गुन वाली आहेन। और वही पे हमरे बुढ़ऊ केतना घमंड, जब देखो हरदम पतोहिया, पतोहिया, पतोहिया लगाए रहिहें। और पतोहिए नैहर, नैहर लगाए रहिहें। उ अपने नैहरे चली जइहें, उ अपने नैहरे चली जइहें। और यही पे अगर हम कुछ कहित है, तो हमरे जैसन सास दुनिया में केहू बटवे नाहीं किहिन। का जब देखो हरदम चरचर चरचर लगाए रहत हिउ? चरचर चरचर लगाइब नाही, घर दुआर से केहू के तनको मोह माया बा? इहे बतिया तो हमहू तुमसे कहे आहे कि घर दुआर से केहू तनको मोह माया बा? जाए के देख या, पता नहीं के जोन्हरिया चोरा के लेके चला गए और खेतो उजार नाय बा। और चली जाओ अपने नैहरे, ऐसे ही होई। ससुरारी में जैसे मना लगबे नहीं करता, जब देखो हरदम नैहर में कूदी रहिबू। नैहरवा का शौक के मारे गए रहे, तुमसे बताए रहे ना, हमरे भाईवा के लड़की वाले देखे आए रहे, यही मारे न गए रहे। ऐसन कहत है जैसे लागल बा तोहरे बिना तोहरे भाईवा के बियाहवा होइबे नहीं करी। अरे लड़की वाले लड़कवे देखे आए रहे ना, कौनो बियाह शादी तो रहा नहीं। पता नहीं लड़की वाले के लड़का पसंद रही कि नाय रही, या लड़का वाले के लड़की पसंद रही कि नाय रही, तोहरे ना जाए से ना चलता। जब बियाहवा के दिना धराए उठी तुहें अपने आप पता चल जाई, नेवतवा आई तो चली जाई। अपने ससुरारी कुल काम छोड़ के कहूँ जाब जरूरी रहा? का घरा में हम अकेल पतोह हई? छोटकी तोहार पतोह ना है, उ नाई जाके खेतवा में झाँक के आ सकी रही? उहो तो अपने नैहरे चली गई रही। यहर तू नैहरे गयू, और वहर उ अपने भाई के बोला के नैहरे चली गए। उ आए 3 दिन बाद, त तू आयू 4 दिन बाद। जब ससुरारी से केहू के मतलबे ना रही, सब आपन आपन नैहर लेके पड़ी रही हैं, त हम अब बुढ़ऊ केतना घर दुआर संभारिब? कौनो जरूरी बा कि जब हम अपने नैहरवा जाइब त उहो अपने नैहरवा जाई? ई तो देखत है छोटकी हमसे पटीदारी करत बा। हम कहत है कि 4 दिन के लिए हम नैहरवा चली गए, तो वही टेमवा में वहू के जाब जरूरी रहा? अरे हम चली आई तो वही लागे अपने नैहरवा उ जाते। एक साथे नैहरवा जाब कौन जरूरत रहा? इतना मेहनत से जोन्हरी बोआए रहे, कुल चोट्टिनिये चोराए के लेके चली गई, खेतवा उजाड़ नहीं। तू घर के बड़ी पतोह हऊ, जैसे तू करबू उहे देखी देखा तू हो करी। घर के बड़ी पतोह हई तो का घरा कुल जिम्मेदारिया हमरे ऊपर अकेले के बा? छोटकी के ऊपर कौनो जिम्मेदारी नाय बा? तनी से खेतवा झाँक के ना आ सकी रहीन? बतिया तोहरे समझ में ना आवत बा। कब से हम कुकुरियन की नाई भौंकत हई। कहत है यहर तू अपने नैहरवा चली गई, वहर उ अपने भाईवा के बोला के चली गए, तो के खेतवा झाँके जाई? जब केहू के घर दुआर से मतलबे ना बा, तो का किहा जा सकत है? चाहे खेत उजड़े, चाहे घर उजड़े। जब सब केहू अपने अपने मन के होइ गए, तो हम का करी वही में? जा, जा अपने अपने नैहर। के कहे तुम्हें छोटकी के जाए के कहे के? तू तो उल्टा हमही के कहत हउ। सबके कह कह के हम थक गए, और हमसे अब ना हुई। जाओ, जौन तोहरे लोग के मन में आवे, उहे करत जाओ। तू दूनो देवरानी जेठानी मिल के मरबू, घर के सत्यानाश कै नइबू। ठीक बा, जब जिम्मेदारी देखावत हउ ना, तो जाए के अब छोटकी के बढ़िया से जिम्मेदारी देखावत है। जड़ी है मेरी सारी सलमा सितारा जड़ी, जड़ी है मेरी सारी सलमा सितारा जड़ी। सड़िया पहिरे मैं बागों गई थी, बागों गई थी पिया बागों गई थी। सड़िया पहिरी मैं बागों गई थी। साड़ी रे मेरी साड़ी, मलिया के दिल में गड़ी, जड़ी है मेरी साड़ी, सलमा सितारा जड़ी, जड़ी है मेरी साड़ी, सलमा सितारा जड़ी। एन्हे देखो, इनके बस इहे कुल काम है, सोए सोए मोबाइल में रील बनावत हैं। का हो ए महारानी, अब इहे कुल होई? घर दुआर से तुहें कौनो मतलब नाय बा? तुहें बा घर दुआर से मतलब, जौन हम्मे कहा चली हेउ? कुलिहाँ बह बिलाई जाता, तू चली हेउ सोए सोए रील बनावे। जाए तनी खेतवा में देख आओ, पता नाय के जोन्हरिया चोरा के लेके चली गए। त वही में हम का करी? बहिरे काम तोहार है कि हमार है? के कहे रहा तुहें नैहरवा जाए के लिए? अच्छा, जोन्हरिया खाए के लिए सबके मुँहा बाय रही, और देखभाल करे के केहू नगीचो नाई जाई। चार दिन के लिए हम नैहरे का चली गए, वही लात लगाए तुहूँ अपने नैहरे चली गयू। कौन ऐसन काम पड़ गया भाई के बोला के नैहरे चली गयू? तुहें कौन ऐसन काम पड़ गया जौन तू नैहरे चली गयू और चार दिन बाद आवत हेउ? हमरे भाई के लड़की वाले देखे आए रहिन, यही मारे गए रहे। बस वह हमरो समझ लेव, हमरो बहनिया के लड़का वाले आए रहिन देखे, वही मारे हमहू गए रहे। मने जौन हमरे नैहरवा में होई, वो तोहरे नैहरवा में होई। लाव तनी मोबाइलिया दे, फोनवा लगाए तोरे नैहरवा पूछी कि लड़कवा वाले तोरे बहनिया के देखे आए रहिन। काहे आपन मोबाइलिया हम तुहें देई? अच्छा, पोल पट्टी खुल जाई ना, यही मारे आपन मोबाइलिया हमें नाय देबे। ते पहिले उठ, उठ। नाही उठिब, तोरे कहे से उठ जाइब का? नाय उठिब त का कइ लेबू? ताव दियावत है हमें कि हम का कइ लेब। देखाई, देखबे। ऐसे तोहार हिम्मत पड़ा हमें खटिया पर से गिरावे के? यही न कहत रहे का कइ लेबू, त दिखाई दिए का कइ सकी थे। घर में पटीदारी होत बा, जौन हम करी वह तुहू करबू। अगर हम अपने नैहरवा जाइब त वही लात लगाए तुहू अपने नैहरवा चली जाइबू। ई कुल ससुर के चलते होत बा, वही तोका अपने मुड़े बैठाए हन। तू माई काल के आयु नाई, चली हउ घर में पटीदारी करे। बाबुए तुहू के अपने मुड़े चढ़ाए हन, यही से जब मन कहत है लुगरी दबैबू चली जैबू नैहरे। घर में छोट बड़ा कदर करे जानत हिउ, जेठानी से ऐसे बोल जात है। तो का करी, तोहार गोड़वा दबाई देई, तब जानबू तोहार हम कदर करत हई। नाही, हम तोर गोड़वा दबाई देत हई, तै का करे हमार गोड़वा दबावे जइबे? जिम्मेदारी बोल के कुछ नाय बा, बस खाली जबनिये लड़ावे जानत है। जात हई बुढ़ऊ के लगे और यही लागे उनसे कहिब, जब घर में पटीदरिये होत बा तो काहे के एक में रहिब? जाओ, जा कह देव, केका सुनावत है वो, हमरहू शौक नाय लागबा तोहरे साथे रहे के। ऊ तो कहिबे करिब हम। तनी से नैहरे काव चली गए, जैसे इनके ऊपर पहाड़ टूट पड़ा। और जब अपना नैहरे जइहें तब नाय पहाड़ टूटी। जीजी का सोचथिन, दौड़ दौड़ के नैहरे भागी रहिहें और घर से लेके बहरे तक के कुल काम हम करीब, उतना हमसे नाय होई। जात हई हमहू बुढ़ऊ के लगे, हमहू बुढ़ऊ से कही कि जीजी के साथे हमें नाय रहे के बा। का होइ गए बड़की दुलहिन, कैसन गिरत परत आवत है उ? बाबू, पहले तनी ई बताओ, का घरा कुल जिम्मेदारिया हमरे ही ऊपर आवा? नाही, काहे कुल तोहरे ऊपर आवा? तब तू छोटकी के मना काहे न कियो, जब अपने नैहरे उ जात रही? कैसे मना कइ देई? जब तू अपने नैहरे जात रही, तुहे नाय मना किए, त उ अपने नैहरे चली गए, त ओका कैसे मना करे जाई? तनी तू ई बताओ बाबू, जोन्हरी तू बोए रहो, का हमरे भरोसे बोए रहो कि जब हम देखभाल करी तबे खेत के देखभाल होई, और केहू देखभाल नाय करे जाई? बताओ, खेतवा में से पता नाय के जोन्हरिया चोरा चोरा के लेके चली जाथिन, तनी से खेतवा में केहू झांक नाय सकतीन। जोन्हरिया का अकेले हम ही खाइब, और केहू नाय खाई। चार दिन के लिए अपने हम नैहरे का चली गए, खेते में केहू झकहू तक नाय गए। आज जाके देखत है तो गौवा के चोट्टिनिया जोन्हरियो चोरा के लेके चली गई और खेतवा उजार नाय। बाबू, जीजी हरदम नैहरे कूदी रहिहें, तो का घरा से लेके बहरवा तक कुल कमवा हम करीब? तो कहे का चाहत है तोहरे लोग कि का घरा कमवा कुल हम करी? दू दू ठो पतोह लेके यही मारे आए है कि पतोह के रात भर में घर के काम हम करे जाई? नाही बाबू, तुहे कमवा करे के कहत बा, लेकिन इतना जान रखो घर में पटीदारी होत बा, और यही मारे हम छोटकी के साथे ना रहिब, तुहे बताए देत हई। और बाबू, हमहू जीजी के साथे ना रहिब, हमहू तुहे बताए देत हई। तू इनके साथे ना रहिबू, तोहरे साथे ना रहिहें, तो का चाहत है? तोहरे लोग बंटवारा चाहत है? हाँ, बंटवारा चाहत है। जब सब केहू पटीदरिये करत हइन, तो एक में रह के का होई? ऐसे अच्छा बंटवारा कर दो, सब आपन आपन देखत जाए। हाँ बाबू, कह दो बंटवारा। बतिया यहाँ तक के आए के घर में बंटवारा होई। चलो ठीक है, लेकिन पहले ई बताओ, हम बंटवारा कह देब, हमरहू लोग के बारे में सोचत है कि हम बूढ़ी बूढ़ा कहाँ जाइब? बाबू, तू चिंता ना किहो, तू हमरे में रहे, अम्मा छोटकी में रहिहें। नाही बाबू हमरे में रहिहें, अम्मा तोहरे में रहिहें। काहे, सास झगड़ालू हैं, यही लिए हमरे में रहिहें, और ससुर सीधा हैं तो तोहरे में रहिहें। अगर घर में बंटवारा होई तो ससुर हमरे में रहिहें, सास तोहरे में रहिहें। अरे ई का होत बा? घर के बंटवारा के साथे साथे कैसे सास ससुर बंटवारा होए लागिन? हम ही लोग ना तोहरे लोग के लेके आए हैं, आ हमही लोग के बंटवारा करे लायू। तोहरे लोग के लावे वाला हमही दूनो परानी है। तोहरे लोग बंटवारा करो चाहे ना करो, हमरे दूनो परानी के जेकरे मन कही तेकरे में जाके खाई लेब। चूल्हा चौका बंटवारा करे कहबू तो बंटवारा कइ देब, लेकिन तोहार सास ससुर दूनो में रहिहें, तोहरहू में रहिब और छोटकियो में रहिब। तब का होई बंटवारा कइके, जब सास हमरही में रहिहें? बस तब सब केहू मिलके रहा जाओ, बंटवारा उटवारा कुछ नहीं होई।